हमके सतावे तोहर अइया, तोहर छोट भइया, बलम बम्बइया बुलाइला। हमके सतावे तोहर अइया, तोहर छोट भइया, बलम बम्बइया बुलाइला। भइया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए, नीचे रेड कलर के बटन है, दबा दिया जाए, पैसा नहीं लागत भइया सब्सक्राइब करे में, दबा दिया जाए। अरे हे छोटकी, तनी से गोड़वा हमार पिरात बाटे, मीज देते बच्ची तो ठीक रहत है, बहुत बुरा पिरात बा, एकदम से टूटा जात बा देहिया वहिया तो। इनके गोड़ पिरात बाटे, गोड़ मीज दियन के हम। सुबेरवा से ना काम करत करत मरी जाइत है, वो अपना खटिया पहिया पड़ी रहती गोड़ पसार के, सुबेरे से संझा लेके सोत रहती, और पूरा बाहर से लेके भीतर तक पूरा काम हम कर डाली थे, चौका बर्तन कुल माज डाली थे लेके, खाना बनाओ कुल करो, लड़कन बच्चन के तैयार करो, स्कूले भेजो, और इनके गोड़ पिरात बाटे, हमार नहीं पिरात है, हम नहीं मनई होई? हाँ, बताओ तनी से तो, हमहू तो मनई होई, हमरो तो पिरात है, हमार के मीजे आवे, तोहार हम मीजी तो। अरे तो कवन गलत कह दिन बाटे हम? खाली खाल गोड़वे तो मीजे क कहिन बाटे। घर के तू छोट पतोह हो, छोट बहुरिया हो, अगर जो सेवा सत्कार नाहीं करबू तो कैसे काम चले वाला है? गाँव जवार वाले देखिए तो का कहिए कि उनके पतोहिया आए बाटे मोटकी, कहिए तो इनको सेवा सत्कार नाहीं करते, गोड़ वोड़ मीजे कहा तो तुरंते नकार देती। मने एमे सब सुनिए तो का कहिए गाँव जवार वाले? तनी सा एकर बच्चे के लिहाज तो करो। गाँव जवार वाले कुछु कहे, हमें वोसे फर्क नाहीं पड़त है, ठीक है? काम करित बाटे, काम करे खत्ती बियाह के लेके आए तोरे घर वाले, तो हम काम करित बाटे। ई कहो संझा सुबेरे हम तार गोड़ मूड़ पकड़ कहिया मीजी, तो हम नाहीं मीज पाइब, ठीक बाटे? खाना पीना बनावे का और कोनो काम करे का तो हम कई लेबे, जान पायो? हम कपड़ा लत्ता धोए देबे और कुल कई लेब, चौका बर्तन कई लेबे, झाड़ू पोछा कई लेबे, लेकिन ई गोड़ मूड़ मीजे कहिया हम केहू तो हम नाहीं मीज पाइब। जौन कहे तौन साफ, चाहे गाँव जवार वाले थूके और जौन मर्जी कहे तौन करे, वोसे हमें नाहीं फर्क पड़ता है। अरे काव बड़की जिज्जी काव, जब देखी थे तब हमेशा तोरे सब लड़ते रहत हो। कब्बो तो सुतारे रह लिया करो, मिल बैठ कहिया प्यार से ना हंसी बोली बतुआ लिया करो, लेकिन जब देखो तब तू तू मैं मैं, तू तू मैं मैं लाग रहत है। कौन ऐसन 36 का आंकड़ा तोर से चला जा रहा है, कहाँ दुश्मनी होत गई? अरे नाही मटकना बच्चू, सबके घर के रहत है, सबके घरे हुआ कर तू तू मैं मैं आपन। जब चार ठो बर्तन जा रही है तो वहाँ बजबे करी, ठीक है? आओ बच्ची बैठो, कैसे चली, कौन ऐसन काम हुआ रहा का? आओ बैठो। अरे जिज्जी, हम ऐसे नाई चलन बाटे, तोरे कलुआ कहिया बियाह हुआ सुनन बाटे, करबे बाटे, तो हमरे नजर में यहाँ एक ठो रिश्ता बाटे। कई डारो जिज्जी, बहुत बढ़िया रिश्ता बाटे, लड़की इतनी गजब, इतनी सुतारी बाटे कि तुमसे हम का बताई, तोरे घर के एकदम से ना स्वर्ग बनाई देई, स्वर्ग, अगर जो आई गए तोरे घरे बियाह कहिया तो। बात मानो हमार तो ना कुछ देखो ना देखो, और कई डारो, लड़की वड़किया मन कहा तो देख लियो आज बिहान महिया, और बुलाए कहिया बातचीत कई लियो, दिन ठिकाना धई लियो, और कई डारो अब की। अरे हाँ बच्ची, कलुआ बियाहवा तब की कराई के रहा, कौनो मेर से ना अबकी मिल जात लड़की उड़की ठीक ठाक, ये सोचत रहन। अब आज तू बताइन दी बाटे तो लड़किया पढ़े लिखे बाटे बच्ची, काव करत उरत बाटी, घर ही रहत ही कि कहूँ बाहर बाहर रहत ही, कौनो सरकारी नौकरी वोकरी तो नाहीं करत उरत ही? सरकारी नौकरी करत होई तो बच्ची हम नाहीं करब बियाह हुआ का, जान लियो तू। अरे नाही जिज्जी, सरकारी नौकरी वोकरी नाहीं करत ही, बीए करे बाटे, घरे रहत ही, घरे रह के अपने महतारी बाप का सेवा सत्कार करत ही, घर के पूरा काम करत ही। और बहुत सुतार लड़की है जिज्जी, बहुत ही सुतार लड़की है। वही मेर लड़की तू दिया लइके है पैबू ना तो नाहीं पैबू लड़की वही मेर हुआ। हमार बात मानो तो कई डारो, जान पाई बाटे, सरकारी उरकारी नौकरी तो दूर दूर तक कबो तैयारिये नाहीं कि सरकारी नौकरी कहिया है। तब ठीक बा बच्ची, तब हम कई डारब, कौनो दिक्कत परेशानी नाहीं बाटे। अपने बेटवा के बियाह हम आँख मून के कई डारब, हमें समस्या तनिको भर नाहीं बाटे। बस तू खाली खाल लड़की वाले कह दो कि आवे देख जाए। अरे तो हम लड़किया वालन कहिया आजे कई दिन बाटे देखे आवे कहिया, वही लोग औते होइहे देखे। कल्लू भैया कहाँ बाटे? बुलाओ उन्हें, तैयार वैयार होई जाए थोड़े कहिया, औतिन ओकरे बाद फिर देख लेतिन, आपन देख दाख के चल जातिन, फिर अपने सब चला जात, दिन उन धई लिया जात है। अरे हो ले बच्ची, सुबह में कलुआ भैंस लेके गए बाटे खोल कहिया, भैंस चरावे नदिया पहिया। अब बताओ का उठे लगी 10-15 मिनट, 10-15 मिनट तैयार होत लागी, बड़ा समय लागी बच्ची। अरे तो जिज्जी परेशान ना हो भाई, हम फोन लगाए रहे, वो लोग घरहू से नहीं निकला बाटे, ठीक बाटे। तब तक कल्लू भैया केहू भेज दे जाए, बुला के लेके चला आवे, आए कहिया तैयार वार हो जा, नहाए वहाए ले, आपन चुम्मा रे बैठा रहे घरे, कौन दिक्कत बाटे ऐसन? हाँ बच्ची सही कहत बाटे, रुको हम यही लागे कल्लू बप्पा के भेजित बाटू कि जाए बुला ना कलुआ कहिया। ए कल्लू बप्पा, ए सुनत बाटे हो? कहाँ हो कल्लू बप्पा? निकरो घरवा से बहरवा निकरो, हे कल्लू बप्पा। अरे कनवा में रुई ठूसे बाटे, बलाइत बा, कब से चिल्लाइत बा, सुनात नाहीं बाटे तोहरे। का करत बाटे मने घरा मैया आल कहिया? हमरे सब बाहरवा बैठी बाटे और तू घरा मैया अकेले का करत बाटे? निकल तो नहीं बाहरवा, काम बाटे थोड़े कहिया। अरे काव चिल्लात बाटू, हैं? काव चिल्लात बाटू तू? तनिका देर आरामो करे ले लेबू कि नाहीं आराम करे देती हो? तनिका भर बैठो, लेटो, सोवो ना, तुरंते चिल्लाए लागत हो, "कहाँ हो, कहाँ हो, कहाँ हो?" एकदम से जीव खाए के दे बाटू तुम्हारे, एकदम से करकच के दे बाटू। पता नाहीं कन कब तार माथ से पीछा छूटी। चली जाती नैहरे, अपन एक आध दू महीना बिताए कौती हुआ। तनी सा हम आराम से जीते न, जान पाई बाटे। ए, चिल्लाइत नाहीं बाटेन, कलुआ लइका बा नदिया भैंस लइके, ठीक बाटे? और आवे वाला बाटे बरदखुआ घरा। हम एका कहत रहन कि जाए का बला के लइके चला आओ, आए कहिया तैयार वार हो जाते। नाहीं तो अब आए का हमारे बरदखुआ बैठी है, तो फिर लेके अइया गजरू पुतऊ भैंस लइके। तब फिर ओकरे बाद वही नौटंकी दुनिया भर के। जा बला के लइके आओ फटाक से उनका तो। अने बरदखुआ आवत बाटे, मने वसे बियाह कवन करिया सारे करेठवा से ना, बताओ तो ही तो। दिन भर हुआ थे, जब हुआ थे तब भैंस खोल ली लेके चल दी नदी पहिया चरावे, भैंस छोड़ के चल दी गुल्ली गुच्ची खेले। यार वहाँ दिन भर छछुआत रहत है, गाँव जवार वाले देख के कहत हैं कि एकर सारे बियाह नाहीं होई। बताओ, यही मेरे काम रही के, जब पढ़े के उमर रहा उनके तब पढ़बे नाहीं कीन, यार वहाँ छछुआत रहे। अब शादी बियाह करे का यह नौटंकी हुआ था कि सही से सुतार लड़की नाहीं मिलती ना, जान पाए बाटी। देखा हमरे बेटवा का तू उल्टा सीधा कहो भले ना, ठीक बाटे? तुहे जाए के बलावे कि ना जाए के बलावे? चुपचाप मार के जाए बला के लेके आओ, चाहे केउ पसंद करे या ना पसंद करे। बरदेखुआ आवत है, आज ओका देखिहैं, ठीक है? एक बात के ओका जान लियो हमार बात तो। अरे निरहू भैया, ऐसा काहे कहत बाटे? मने हमरे जान परिचय के हुआ जाए आवत बाटे देखे, बियाहवा कइ लिहे, मने इतना कुल्ले तोहरे धन जायदाद बाटे, घर बनवाए बाटे, इतना कुल्ले खेत बारी बाटे, मने बियाहवा नाहीं करिहैं? बियाहवा करिहैं, परेशान ना हो, जाए बला के लेके आओ। अरे जब तोहरे सबके यह बात बाटे तो ठीक बाटे, हम जाई थे बला के लेके आई थे, देखी थे कौन सार ओका पसंद कइ लिहे थे, करुआ कहिया, करठऊ कहिया। अरे ते चर रे, ते चर, ते काहे नहीं चरत बाटे? ते काव खड़ी होके देखत बाटे? मने तोका हम चरावे खातिर लाए बाटी कि देखे खातिर लाए बाटी? चर, ते चर, हम जल्दी लेके जाई घरे बान्ही, और ते चर, चर एक चक्कर कह देन, ते चर, ते चर, ते चर एक चक्कर कह देन, ते चर। मने हम कहूँ सलमान खान लागी थे, जौन तू हमें देखत बाटी, तुहे चरावे खातिर लाई, तू चर नहीं सकत बाटी? उहे तो आज नहीं चरबू ना, तो आज के बाद तब्बो तुहे खूँटा पर से खोलब नहीं हम, कब्बो खोलब नहीं और कब्बो चरावे लेके नहीं आई, नहीं तो चर लो चुपचाप मार के, हमें ना देखो। जानित बाटे कि हम तोहरे सब कितना काला बाटी, ठीक है, लेकिन तो चरो तू, चर लियो, चक्कर कह देन, चर लियो जल्दी जल्दी। हे मोरे रमवा, पता नाई कौन कौन किस्मत हमार, कौन कौन नजर लगाई दी आज हरमियवा कि हमार भैंसी एक्को चरत नाई बाटी। मने बताओ, इतना हरियर सुरियर घास पड़ा बाटे, कौनो चरे के बजाय खाली खाल हम्मे घूरे जाती, हम्मे देखत बाटी। मने हमरे चेहरा में कुछ लगा है, कुछ हमरे देखात बाटे चेहरा पहिया कि नन चरत नाई बाटी, हम्मे ताड़े जात बाटी। देखा था भैया, कौनो मिली नाई चरत बाटी एकदम से ना। अरे कल्लू भैया, हे कल्लू भैया, एक ठो बात रहा हो, तनी सा सुन लेते हो। हे कल्लू भैया, सुनो ई। अरे का यार, बोलो, दिमाग वैसे खराब बाटे पूरा, एकदम से ना चौपट भे बाटे। बताओ कौन बात बाटे, बताओ, सुनो। अरे यार कल्लू भैया, हम एका कहत रहेन, हमार आइटमवा ही छकड़ी चरावे लाए बाटी, हम जाइत ओसे मिल आइत, भैंसिया तनी सा देखा करते हो तो बहुत बढ़िया रहता यार। अरे हे कलुआ, हे सुन रे, हे कलुआ, सुनी। अब ई के आई गई तो बड़के बप्पा का आवाज लागत बाटे, ये पता नहीं कान कहाँ से दिमाग चाटे आई गए, वैसे और दिमाग टेंशन में बाटे और अब कछुई है एकदम से। हाँ बड़के बप्पा, बताओ का है, कौन बात बाटे, का हुआ चिल्लात बाटे, बुलावत हो, कौनो बात रहा का, कौनो काम बा घरा? अरे हम ई कहत रहेन सारे, तोर बरदेखुआ आवत बाटे रे, और चल घरा फटाक से नी नहाए धोए के तैयार होइ जा। अब आवत बाटे लड़की वाले, देख लिए तोका, अगर जब पसंद पसंद कइ लिए तो बियाह हुआ होइ जाई सरऊ तोहरो, नाहीं तो ऐसा रणुए मरबो एकदम से ना। देखो यार बड़के बप्पा, भाई हमें बियाह वाहे से कोनो मतलब बाटे नहीं, ठीक है? भैंस लेके आए बाटी चरावे, हम कहत कहत कसाई गए बाटी कि चर चर चर, लेकिन तो एको भैंस चरत नहीं बाटी। का मजाल की मुँह नीचे रख दिए जमीनी पहिया, खाली खाल हमें घूरे जाती, खाली खाल हमें घूरे जाती। मने हमरे चेहरे कुछ लगा है, हम सलमान खान दिखाई थे जो हमें ताकत बाटी, चरे के बजाय अगर जो हमें ना देखती चरती तो कितना बढ़िया रहता है। अरे रह गयो सरऊ करेठऊ, तू दिमाग से ना एकदम पैदल हो तो कहाँ से ना तू है ना देखिए तो केका देखिए। मने भैंसी अघाई के बाटी चर के, कब्बे नहीं लेके आवे बाटे, तो उन्हन पेट भरा बाटे उनके तो चरिहैं वे। तू एका बताओ हमें, तू है ना देखिए तो का आसमान देखिए कि जमीनिया देखिए, उन्हन अघाई के बाटी, लेके चलो खूँटा बान्हो फटाक से सरऊ। ऐसे बड़के बप्पा, लड़किया कहाँ का हुआ, कहाँ का हुआ बरदेखुआ देखे आवत बाटे जौन हमें? अरे सरऊ, हम्मे नाई पता बाटे, उहे मटकनी आए बाटी, तोहरे बड़की अम्मा से कहे लगी कि एक ठो हमरे लगे नजर में रिश्ता बाटे, अगर जो करा चाहो तो अगर वो बियाह कर डारो, बहुत नीक रिश्ता बाटे। अब पता नाई कहाँ का हुआ, कौन हुआ, हम्मे कुछ नाई पता बाटे, हमसे कहीं खाली खाल मटका जाओ, बुलाए लाओ कलुआ कहिया, हम आई गए तोहे बुलावे, चलो चुप मारे। अरे कल्लू भैया, तहार तो बियाह हो जात बाटे हो, तब पार्टिया वार्टिया कहिया दियत हो मर्दे? पार्टिया वार्टिया दे डारो, अब तो तय हो जाई बियाह, तोहरो बियाह हो जाई। अरे हलियो, घर बसा नहीं, लुटेरे पहले हाजिर होइ गए सारे एकदम से ना। मने बियाहवा भाई हमार तय हो जात बा भाई, हमें देखे ही हमार रंग रूप देख के पता नहीं उ तय करे कि ना तय करे, लड़की हमें पसंद करे कि ना पसंद करे, का मतलब नहीं करत है यार। ई लागे पार्टी सार्टी मांगे लागे, मने आदमी होत रहो कि एकदम से ना। अरे यार कल्लू भैया, तोहरे जैसन टैलेंटेड आदमी और तोहरे जैसन हुनरमंद आदमी के अगर जो केउ ना पसंद करे तो उनके करम किस्मत फूट है, समझ गए बाटे भैया? एक बात जान लियो तू एका। तो ऐसन बात है बनवारी भैया, हमरे अंदर टैलेंट है तो ठीक है, आज चौराहे पे मिले, आज हमरी तरफ से एक समोसा और एक चाय फ्री तोहरे हुए। अरे सरऊ, तू अन्हे समोसा और चाय पूछत बाटे, हम तहार बड़का बप्पा होई, कब्बो हमरे ऊपर एक ठो टफियो नहीं उठाए होई, और तू अन्हे चाय और समोसा कहत बाटे हमरे ओर से फ्री, हैं? बताओ, कहाँ सारे पैसा पावत है रे इतना कुल तैं? हमही दी थे तबे तो पावत है तैं। अरे यार बड़के बप्पा, अब ढेर न उगलवाओ, ठीक है? तहार कितना राज छुपा छुपा हम रखे बाटी, तब ये थोड़ी सा खाली फोकट के ना देते हो, ठीक बाटे? अच्छा अच्छा ठीक बाटे, चल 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 रहा दे, चल घरे वा कहिया फटाक से नहीं। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए और बेल आइकन भी प्रेस कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो को आप लोग सबसे पहले देख सका जाए। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।